अरे हमार पतोह आइ गई। हाँ, नवकी पतोह हमार। चलो गाना वाना गाओ दखिनहा तनी। अरे का अम्मा, गनवे गाई जाई उमर भर? अब बुढ़ौती में शादी कई के आए हैं तो सौतियली हुए तो का इनका गाना वाना हुए? अरे तो का बाटे ई सौतियली और ई नौकियली और ई का हुअत है? गाना गाओ। परछेलो हो बन्नो धीरे धीरे, परछेलो हो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो अम्मा सुहागिन, परछन को निकली जो अम्मा सुहागिन, परछेलो हो बन्नो धीरे धीरे, परछेलो हो बन्नो धीरे धीरे। अरे ले तेहू दखिनहिया तेहू, अब तोर जेठान होए बड़ी, बड़ी बड़कवा, ले तेहू परछ ले, ले। अब अम्मा हमार इन्हें परछे के नाई मन कहत है, हाँ। कहत है परछ ले, बाद में पंचायत होइ जाई। परछेलो हो बन्नो धीरे धीरे, परछेलो हो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो देवरानी सुहागन, परछन को निकली जो देवरानी सुहागन, परछेलो हो बन्नो धीरे धीरे, परछेलो हो बन्नो धीरे धीरे। चल दुल्हनिया कमरा में चल, चल, चल सुखिया तेहू चल, आराम कर, चल। अरे अम्मा, कैसे कमरा में चली? जौने लड़िकन खातिन शादी कइके हमें लाहिन, पहिले उ लड़िकन से तो मिल ली। देख लियो लड़िके, तहार महतारी आवत ही, उ तहार महतारी नाई हो, तहार असली महतारी मरि गई ही, ई तहार सौतेली महतारी हो, जानो, तोहरे लोग के बहुत सतइहैं। हाँ चाची, हमरे लोग का सतइहैं, सताई ना पइहैं। हाँ, देखी कैसे सतावत ही हमरे सबका। अइसा ना अम्मा, चलो हम चलित है, हाँ? ठीक, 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 पतोहिया जा। अरे लड़िके, मिल लेव, तहार महतारी हूँ। अइसन है दादी कि हमरे महतारी नाई होए, हमरे महतारी नाई हिन, हमारी अम्मी मर गई हिन, हमरे महतारी नाई हिन बस। अरे ऐसा ना कहो बिट्टी, हम तहार महतारी होई, तो हम्मा महतारी समझो आपन, सगे से बढ़ के प्यार दियबे बच्ची। चल बंटी, हमरे सबका कौनो महतारी नाई हिन, सौतेली महतारी हो, सौतेली रहिहैं। हाँ, ये जानत ही कि ऐसे ओवर एक्टिंग कइके हमरे लोग का सताई लेइहैं, तो जिंदगी में नाई सता पइहैं हमरे लोग के। चल, चल बिट्टवा चल। अम्मा, हम समझ नाई पाइत है, अइसन हमसे कौन पाप होई गए है कि लड़िके हमसे नफरत करत ही ना, अभी ना तो आज हम आए हैं। अइसन है, कौनो बात नाई है, लड़िके हो तनी टाइम दियो, हैं, इतने साल के बाद शादी किहिन है, लड़िकन के महतारी जौन रही मर गई रही, तनी टाइम दो लड़िकन के, लड़िके समझ जइहैं, उदास ना होवे बच्ची, जाओ अपने कमरा में आराम करो, अब हम लड़िकन के समझाई। बताओ अम्मा, हमरे शादी करे कौन फायदे? यही लड़िकन खातिर हम शादी किहन, लड़िके हमार उ करत हिन, मुँह बिचकाए मुचकाए जात हिन। ए पागल हो तू, काव लड़िकन खातिन? अरे ऐसे कहो अपने खातिन, लड़िके शादी कई के उ मेहरारू पाई जाई, उ चल जाई अपने ससुरारी में 2 दिन में, जानो? और यही तू जिंदगी तहार कैसे कटी? मने तू बताओ, अभी 40-45 साल के रहा है, और तहार मेहरारू नाई बाटे, कैसे तहार जिंदगी कटत? हाँ? तोहरहू के चाही साथे कि नाई सुख दुख बतुआए खातिन। और रही बात लड़िके, लड़िके खुश होइ जइहैं, लड़कई करत हिन, लड़िकन के पीछे ज्यादा ना परेशान हो। अच्छा जाइत है, अब अम्मा लड़िकन से बात करित है। लड़िकन से का बात करबो, अब हम बतियाई लेबे। जाओ मेहरारू के लेके जाओ कमरा में, मेहरारू तहार वैसे उदास होइ गया लड़िकन के बर्ताव से। और बेचारी का जाने तोरे लड़िकन के बारे में, लड़िके तहार मूड़े चढ़ गए हैं। मेहरारू के लेके जाओ अंदर, अब हम जाइत है लड़िकन से बतियाइत है। का भई दीदी, काहे ते परेशान है? काहे परेशान होइके बैठी है? कुछ नहीं समझ में आवत है? कुछ नहीं समझ में आवत है बिट्टू कि का होए। हाँ, मने बताओ, सौतेली महतारी ले आइन, अब उ सौतेला व्यवहार करी, और ई बुढ़ौती में इन्हें कौन जरूरत है बियाह करे का? दो लड़के इनके रही, जिंदगी काफी नहीं रहा है, हैं? का अब इनहू का जौन आही नईकी मम्मी बन के ना, इनहू का हालत ना पंचर कर दिहन, तब्बे का कहो। अरे लड़के, का होइगा, काहे यहाँ उदास बैठा हवा? मूड़े प हाथ दई के नाई बैठे के चाही। आज खुशियाली है, आज तोरे पापा शादी कई के तोहर मम्मी लाइन है, तोहरे लोग खातिन तो लाइन है कि तोहरे लोग के बनाई खियावे, तोहरे लोग के बिट्टुआ के स्कूले जाए का लेट होइ जाए रोज, तोहरे ही सबके खातिन तो शादी कई के ले आइन महतारी कि तोहरे सबके सेवा करे। अइसन है कि अम्मा, हम दादी, हम सिखाओ ना, हम सबके, हमरे सब इतना बड़ा होइ गए कि समझदार ही। हाँ, वो हमरे लोग के खातिर नाई, अपने खातिर बियाह किहिन है कि उनका बुढ़ौती कटे। हाँ, और नाई तो कौन जरूरी रहा बियाह करे, हमरे सब बड़ा होइ गए रहन, दीदी का बियाह जल्दी कर देती ना, और का कौन जरूरी रहा बियाह करे का, बियाह कर लिहिन। अरे उनका आपन निजी जिंदगी नाई हो, जिंदगी भर तोहरे लोग के खातिर जिए, आपन जिंदगी वो ऐसे कुर्बान कर दे, उन्हों के लड़का हो बाल बच्चा, तो यही नाते ई कुल तोहरे लोग के नाई शोभा देत है। हाँ, तोहरे लोग के दिमाग में इतना गलत भर कैसे गए है, हैं? कैसे भर गए? बेचारी इतनी नीक बा तोहार महतरिया, नसीब से ऐसन मिलत ही महतारी, लेकिन कदर नाई है कि कदर कर लियो। ऐसन है दादी ना कि हमरे सबका जिंदगी बर्बाद होए में तू तनको कसर नाई छोड़ी है। हाँ, तू अपने बेटवा का खाली देखे ही हो, हमरे सबका खुशी नाई देखी है। हमरे सबका बियाह करे के उम्र में आपन बियाह कई का बैठ गई, शरम नाई लागत है, धस जाए के चाही। हाँ, आ तू एकदम सेल्फिश होइ गए हो, एकदम खाली अपने बेटवा के बारे में सोचत हो, हमरे लोग के नाई। और हमरे लोग के लिए मम्मी वो जिंदगी में नाई होइहैं, जिंदगी में, हाँ, कब्बो नाई होइहैं। जाए कहि दियो, कब्बो न महतारी आपन नाई मानब। अरे का होइ गए लड़के, काहे चिल्लात हो अम्मा के ऊपर, हैं? का बात होइ गए, काहे चिल्लात हो? अरे जौन शिकवा शिकायत हो हमसे कहि डारो, अम्मा से काहे कहत हो सब जनी? बुढ़ौती में इन्हें काहे जवाब देव शोभा दिया था? तोरे सब लड़िका हो, लड़िका खान रहो। ऐसन है, जानी था अब की मेहरारू आइ गए है ना, तो बोली बहुत निकरी, हाँ। लेकिन एक बात जान लियो पापा, कि उन्हें मम्मी नाई कहब, चाहे जौन हो जाए, मार डरबो, गटैया काट डरबो, तब उन्हें मम्मी नाई कहब। वो हमार मम्मी नाई हो, सौतेली मम्मी हो, हमरे सबका सतइहे मरिहे गई हैं, ऐसे बढ़िया, हाँ। और वही दूसरे घर पे रखे हुए, हमरे सब कहीं रहे दो अकेले, हमरे सब भाई बहन रह लिए भाई। हाँ, गए रहो बुढ़ौती में शादी करे। अरे बच्चा, हम अपने खातिर नाई बियाह किहन है, तोहरे लोग के नाते बियाह करन है। देखत रहन अपने हाथे से तोहरे सब बनावत खात स्कूले जात रहू, अपने हाथे से बनाए खाए नाई पावत रहू, बार नाई चोटी रोज अपने चाची से गुथवावत रहू, चाची तहार ताना मारत रही है रोज रोज। इहे कुल देख नाई पाए, यही नाते बियाह कइ लिहन। अब तोहरे पाँच कहत हो कि अपने नाते बियाह किहन है। अरे ई कौन अन्याय हमरे साथ हुआ था? पहिले तो भगवान हमरे साथे अन्याय किहिन कि हमरे मेहरारू को उठाइ लिहिन, अब लड़िके के खिलाफ हमरे सोचत हिन। हम तो न घर के भइन न घाटे के होइ गएन। और एक ठो दूसर बेचारी मेहरारू को ले आही, ओकर कौन गलती है? तोहरे लोग ओका उल्टा सीधा कहत हो, उ तो दूसरे घर के हुए, हैं? उहे इतना काम कम कइ दिहिस, तोहरे लोग के नाते उ दुहाजा लड़िका से बियाह कइ लिहिस, दू दू लड़िके, उ अभी कुवार, ओकर शादी नाई भय रहा है, और तोहरे सब ओका जलील करत हो, बताओ ले। अरे बाऊ, उहे तो कहा थे, इन्हन के जबाने में तनको लगाम नाई रहि गया भाई, दू दू चप्पल उठाए के मारे, दिमकवा सही होइ जाए। ये ना, ये अगर हमार मम्मी हुए तो केउ यस कहि पाए हुए, केउ यस कहि पाए हुए? जा, उन्हें जिंदगी में नगिनियो हमार मतारी नाई हुई है, वही सौतेली, वही सौतेली रही है यहाँ। हमरे चेहरा से नजरी दूर हो जाए तोरे लोग, चल बिट्टुआ चल। अरे ये बिट्टी सुन तो, अरे बिट्टू तहीं सुन ले। ऐसन है, हम पापा तहार वाली नाई सुन पाइब। हमारे अम्मा हम कहे रहे कि दोनों भाई बहन साथे रहो। हाँ, तो जा वहीं तू रहो अपन मेहरारू लइके, हमरे सब जाइत है, जौन हमरे सबका मन करी उहे करब। हाँ। अम्मा बताओ, ई कौन गलती हम कई डारेन बियाह कई कई? कौन गलती कई दियन? यह लड़िकन खातिन किहे रहेन है। और लड़िकन का जबान देखत हू, हाँ? कहत हिन बुढ़ौती में बियाह कई लिहिन, हमरे सबका बियाहे के उमरी में बियाह कई लिहिन। बताओ, हम इन्हन के नाते बियाह किहन है और इन्हन हम्मे सुनावत हिन। बताओ ले, कितना अन्याय है, भगवानो के ना डर लागत। अरे का करे, हमार पहिल की मेहरारू उठाई लिहिन, ना उठाए होती ना हम दूसर बियाह करित, ना लड़िके कहे पौतिन। आज हमरे मरे बराबर होई गए, मारे बराबर अम्मा होई गए। अरे हमार बच्चा, तू ना रो, तू रोवत हो तो हमार करेजा फट जात है, हमार हीरा। तोहरे नसीब में बच्चा हमार इहै लिखा रहा तो का होई? तोहरे नसीब में दुई मेहरारू लिखी रही, यही के नाते दुई मेहरारू आई। अब जौन भगवान के मंजूर रहा उहे तो भगवान करिहैं। तू ना रो हमार बच्चा, ना रो, जौन लिखा होई जैसे तैसे होई। वैसे नईकी पतोह हमार बहुत दुरुस्त लागत ही, कब्बो लड़िकन के सोच बदल ले, लड़िके मोहाए लगिहैं, महतारी माने लगिहैं। बाऊ तू टेंशन ना लेव। हाँ, लाओ राती का खाना के तैयारी कइ लेई। हाँ, काहे से कि मोहल्ला में जौन आन पड़ा है आफत। हाँ, बताओ, जेठ का हमरे बड़कनू का बियाह करे के रहा है, बियाह कइ लिहिन, ना बियाह करे होतिन तो दोनों लड़के रहतिन, फुसलाए के हिस्सा लइ लेतिन, कुल जायदाद हमरो रहत। हाँ, वही बहलाए फुसलाए के अपने में रखित लड़कन के, आ कुल हिस्सा हमरे रहा, लेकिन हिस्सा बटि गई, अब मेहरारू आई गई ना। बताओ का जरूरी रहा बियाह करे के? अरे तो बड़कनू के छट्ठी के दूध याद दिलाई दिया भाई। हाँ, लड़के महतारी मनिहैं ना, वो मोटका के जौन आई हैं, चाहे जौन होई जाई। ये चाची, चाची हो, जैसे कहे रहू एकदम वैसे करेन। हाँ, उन्हें कहे नगिनियो के महतारी नाई मानब। हाँ, अपने पापा से कह दिहन। हाँ। अरे बिट्टी, बहुत बढ़िया किहू, बहुत बढ़िया, हमरे मन का काम कइ दिहू। हाँ, ये चाची, कुछ बनाए होतू तो दे देतू, खाई लेतू रोटी, चली जाइत स्कूले, और हमारी यह चोटिया बांध देतू, झाड़ देतू। हाँ, वो नगिनियो खाते खाब ना हम। ये तो बहुत गड़बड़ होइ जाई है। इहे हमरे उहो छाती मोम डलिहैं, बरवो बनवइहैं, खानवो खइहैं, या सम आपन दुई रोटी खाए के पड़ी रही थी। हाँ, इनके चाचा रहतिन नाई घरे। अरे बिट्टी, अरे जौन आए है नगिनियो सौतेली मम्मी तहार, कमवा कुल तू कराई लेवा करो नौकर खानी, और का? बरवो झरवाई लेवा करो, खनवो खाई लेवा करो, खाली महतारी न माना करो, प्यार से बोला न करो। हाँ, आ जनतू नाई, अपने पापा में मम्मी में लगाए बझाई दियो, लगाए बझाई देबू तो झगड़ा होइ जाई, चली जइहैं घर छोड़ के। हाँ। अच्छा ठीक है चाची, तो हम जाइत है उन्हीं से बनवाई लेबै। हाँ चाची हमार बहुत ही अच्छी हैं, महतारी से बढ़ के हैं, बहुत ही अच्छा राय देती हैं। बताओ भला भाई, हमरे छाती मोम डलती एक जनी तो मरि गई इनके महतारी, आ झगड़ा करत करत हमसे, इन्हों हमार पीछा नाई छोड़तीन। हाँ, अब हम मजा चखाइब इनका सबका, वही न नचाई दिहन तो हमरहू दखिनहा नाम नाई। हे हमरे पापा कई मेहरारू, हले हमार बार बांध दियो, आ हमार टिफिन पैक कर दियो, अब हम जाइत है स्कूले। अरे हमारे ये बिट्टी, बिट्टी हो, तू हमार बिटिया हो, हम तहार महतारी होई, ऐसे कहो अम्मा बार बांध दियो, हम तहार, तू हमें एक सब कई के देखो, तू हमें महतारी मान के देखो कितना हम तुमसे प्यार मोहब्बत करी थे। आओ, आओ बांध दे, आओ बिट्टी, आओ बांध दे। ये बिट्टी, बिट्टी हो, बारे में बहुत बढ़िया शैम्पू लगावा करो, देखो सही से साफ नाई भई बाटा बिट्टी हो। आ देखो तोहरे लीख पड़ गए हैं, जुआं पड़ गए हैं। हाँ, और छेद कर दे हैं मुड़वा, यही नाते सही से शैम्पू वैम्पू कई के लगाई के नहावा करो। हाँ। काहे तू जानत हो कि हम सही से नहाई त नाई का? सही से नहाई त नाई का? हमसे ज्यादा चिक्कन हो तू, हमसे ज्यादा चिक्कन हो। और मने शैम्पू नाई हम लगाइत का, अभिन कल्हिए बार धोएन है। बान्हे का मन कहे तो बान्हा करो, और नाई तो कह देवा करो कि नाई बान्हम, लेकिन नुकुस ना निकारा करो, जान लियो। ए नाही बिट्टी, तू तो गुस्साई जात हू, काहे नाई बान्हब, लाओ बान्ह देई। हाँ, या टिफिन तोहरे लोग के सुबहिए, तोहार और बाबू का दोनों जनी पैक कइ के रख दिहे है, हाँ। ठीक, ठीक, अच्छा, बहुत मेहरबानी कइ दिहु, अब जाइत है हम स्कूले। का भइ दुल्हनिया, आज ते बहुत खुश लागत है, कौन बात होइ गए? अरे अम्मा, खुश काहे नाई रहब, हमार बियाह होत होत कुल होइ गए, 3 महीना होइ गए, 3 महीना में पहली बार बिट्टी आई, अब बार वार बनवाई, हम खुश होइ गए। हाँ। अरे अम्मा, एक ठो और बात बताए वाली रहन है। हाँ, तू दादी बने वाली ही। अरे सही रे, आय दुल्हनिया, सही हम दादी बने वाली है। चलो, बहुत ही अच्छी बात है, खुशी की बात है। अरे अम्मा, कौन ऐसन खुशी का बात है कि हल्ला मचाए हो दोनों सास पतोह, बहुत हंसत हो। अरे ये दखिनैया, खुश काहे ना होई, हमार पतोहिया माई बने वाली है, ते फिर से चाची बने वाली है, हम दादी बने वाली है, यही पे हम खुश होइ गएन। जा ये जिज्जी, तुहे लड़िका नाई पैदा करे के रहा, दू दू लड़िके तोहरे रहबे किहिन है, और का करे कई मने बताओ ले, और नाई आपन लड़िका पैदा करे के रहा, अब्बे मोह मोहब्बत कम होइ जाए तब। अरे देवरानी जी, ई हमरे हाथ में है, तो भगवान के हाथ में रहा, चाहत नाई रहन, लेकिन अब होइ गए, तो का कर सकित है, दवाइयो ना खा सकित, पाप नाई लूट सकित ना। जा दखिनहिया, तेहू जौने सदी में जियत है, अरे कौनो ऐसन नाई बात होइ गए, ठीक बा होइ जाए हैं, और काहे भेदभाव का होई, ऐसन कुछ नाई होई, उन्हन बड़ा हैं समझदार हैं, उ छोट रही मोहई हैं। बताओ भला भाई, हिस्सा तो बंटते चला जात है। अब इनहू मोटका का जौन हम सोचे रहन कि गुस्साए के ओका दिल्ली बम्बई भगवाई देबे, वही जिंदगी भर रही, लेकिन अब तो मोटकना का होत है। अगर कहूँ बेटवा होइ जाई तो का होई, हैं, हिस्सवा नाई बंट जाई? बताओ इन्हें कौन जरूरी रहा लड़िका पैदा करे के? अच्छा बताइत है इन्हें हम हंसथिले। हाँ। अरे बिट्टी, का करत है? कुछ नहीं चाची, पढ़त रहन है। अब बिट्टुआ ते का करत है? कुछ नहीं चाची, बाल खेलत रहन। ऐसन है ते पढ़, ते बाल बाल खेल। हाँ, तोरे घर में ऐसन कांड होइ गए है कि तोहन बाल बाल खेल अब पढ़, और जान ना कि का होइ गई। का होइ गई चाची, कौन कांड होइ गई? हाँ चाची, कौन कांड होइ गया बताओ, का होइ गया? नइकी मम्मी मर गई? यही तोहन प्लानिंग और राजनीति करके नइकी मम्मी मर गई। हाँ, नइकी मम्मी मरे नाई वाली हैं। हाँ, तोरे छोट भाई बहिन आए वाला हैं। हाँ, तहार पापा फिर से दादा बने वाला हैं। हाँ, सुन के आई थई। अरे का सही में चाची? अरे राम हो, हमरे सब मुँह देखावे लायक नाई है। हाँ, अब तुम सोच समझ के का करे खाई। कहो दखिनहा, सुनत है जौन तू लड़कन से कहत है। अरे अम्मा, हम चोरी थोड़ी ना करी थई, हम तो बताई थई बिट्टू से और बिट्टी से कि तोरे भाई बहिन आवे वाला है ना, और कौनो बात नाई है। काहे बतावे आई भाई? लड़के इतना छोट छोट है, अभी नहीं का जरूरी रहा बतावे का है? कौन जरूरी रहा तुम्हें आग लगावे का? तब भाई हम कही थे लड़के कहाँ से बर्बाद हुए थे, तोहरे ही संगत से बर्बाद हुए थे। ऐसन है अम्मा, सोच समझ के बोलो। हाँ, बहुत चुप होइ गए ना, अब चुप नाई रह पाई। सोच समझ के बोलू, नहीं तो जौन नहीं तौन होइ जाई। हाँ, अरे लड़कन के हम बताई दिहन ऐसे कि लड़के खुश होइ जाए, घर में खिलौना आए वाला है, ओकरे बाद तू आज तांडव करत हो। नाही, अब्बे समाज में हुए लाग बात तो गिर जाबू। हाँ, ई कौन जरूरी रहा लड़के अबहिन इतनी छोट छाट के बाटे बिटिया, अबहिन 7 साल के बिटिया बाटे ई, और 5 साल का ई बाटे, कौन जरूरी तुम्हें इन्हन से बतावे का है कि तोरे भाई बहिन आवे वाला है, इन्हन का समझ ले हैं, हैं? और कौन मेरे ते बताए है, यह बतावे के तरीका हो, हम सुनत रहन, हम रहन है ही, पीछे में रहन है तोरे, हाँ। और तनी हमरे परिवार में जहर कम बो, अबिन तो हमरे परिवार में जहर बोइले है, तब्बे तो कहत ही कि हमरे बिट्टू और बिट्टी इतना तेज रहिन नहीं जितना होइ जात हिन। हम भुलाई गन कि ओकरे पीछे तू ही हो दाना डारत ही। ऐसन है, जब तोहरे इतना शंका है, तो आज के बाद तोहरे दुआरी पे कदम नाई रखबे अम्मा, चाहे जवन होइ जाई मर जाबे, लेकिन तोहरे दुआरी पे कदम नाई रखब। ऐसन है चाची कि तू केहू के बाती में ना आवो, हमरे लोग का है भरोसा ना कि तू हमरे सबका नाई बिगड़तियो। हाँ, और दुनिया का कहे वाले तो बहुते कहथिन। हाँ चाची, हमरे लोग का चढ़ाई नाई है। का रे बिट्टुआ, चढ़ाई है चाची? नाही दीदी, तनको नाई चाची चढ़ाई है, ई तो दादी झूठे में बवाल करत ही। और चाची ऐसा कि हमरे किहाँ आयु, हमार घर हो, दादी का नाई। हाँ, काहे से दादी घर नाई होए? हाँ, ई भुलाई गया कि तोरे दादो का नाई होई, दादी का घर होए। हाँ, अबिन तोरे दादो के नाम पे नाई बाटे। हाँ, हमरे नाम पे बाटे, घरा हमार हो, जब चाहब ते आई, जब चाहब ते नाई आई। ऐसे कैसे कह दिहू? तो तहार घर होए दादी, तो हमरे सब निकल जाई? अगर चाची हमरे घरे नाई है, तो हमरो लोग नाई रहब। ऐसन है बिट्टी, ऐसन है बिट्टी, जब हमार मुँह लागी तो फोने पे बतियाई लिहू, लेकिन आज के बाद ई घरे नाई आइब हम। दुआर नाई नाघब दुआर, बहुत जलील होइ गन, बहुत अपमान होइ गन, अब हम जाइत है। हाँ, जा, जा, हमें कौनो कष्टो नाई है, तू हमरे जिंदगी हमरे दुआरे पे ना आई, जिंदगी में तो हमें कौनो कष्ट नाई है, तिनचिक टेंशन नाई है, तू जाओ, जाओ और बख्शे रहो हमरे सबका, हमरे लड़िकन के आपन कृपा से। हाँ, हमरे लड़िकन से दूरे रहो, जितना हमरे लड़िकन से दूरे रहबू, उतने हमरे लड़िके सही संगत में होइहैं। हाँ, ऐसन है बिट्टी कि हम जाइत है, इतना अपमान तो सुनी नाई पाइब जिंदगी में। हम जाइत है, तोहरे लोग आपन ख्याल रखियो। ऐसन है ना बिट्टी, कनवा पकड़ के भस्सा से तोर उखाड़ लेबै, तोर मनमानी अब चली नाई, एक झापड़ मारब तोर दिमाग सही होइ जाई। हाँ, आए ते दूसरे के सिखावे में आइके आपन घर फूकत है। अरे देख तोर नइकी मम्मी केतनी अच्छी बाटे, तोहन एतना चाल चलत है ओकरे साथे, लेकिन उ माफ कइ देत है, आज तक सुखवा के लगे नाई जाते। हाँ, कि जाए और तोहरे सब डांट पाओ, मार पाओ। देख ले कि केतनी अच्छी महतारी पाए है। ते बिट्टुआ, ते बहुत बोलत है। हाँ, 5-6 साल के उमर नाई बा तहार, लोला बहुत चलत है। आ तुहैं पायल बेच दीस बेचारी पढ़ावे खातिन। फीस नाई जमा रहा, रोजे घरे हुन्ना टुन्ना किहे रहो है। तोहरे बाऊ के कारोबार नाई चलत है। माँ बेचारी पायल आपन बेच के और फीस जमा कइ दीस तहार, ओकरे बाद तोरी बात नहीं करत है। ओकरे दखिनहिया चाची कहे में तहार माई जिंदा रही तो ओका खाई लीस, झगड़ा कई कई, हाँ? झगड़ा कई कई खाई लीस है। अइसन है दादी, हमें तहार लेक्चर नाई सुने का, जाओ तू। अरे ये बिट्टी, ये बिट्टू, थक गए होबा दोनों जनी पढ़त पढ़त। आओ, आओ लड़के, खाना खाए लेवा। कई मेर का आज बरहो बिंजन बनाई है, आओ, आओ खाए लो दोनों जनी यही में। ले जो खानी खाना। हाँ, हमें नाई चाही, नागिन हो तू, हमार महतारी नाई हो। अइसन हमसे कौन गलती होई गई बिट्टी, कौन गलती होई गई कि खाना हमरे ऊपर फेंक दियो? हम तो इतना प्यार से खाना लेके आए रहे तोहरे खातिर ना। कौन अइसन गलती होई गई? आज कम से कम 6-7 महीना होई गई बियाहे के, आज तक अम्मा नाई किहू। हमरे प्यार मोहब्बत में कौन अइसन गलती होई जात है कि तू हमें आपन महतारी नाई मान पावत हो बिट्टी, का होई गई? ई कैसन आवाज है बिट्टी की अम्मा? ई कैसन आवाज है इतना तेज से, का होई गई? अरे बिट्टी का पापा, कुछ नाई भई है, वो खाना लावत रहे ना, उ पैर बछाई गई, खाना गिर पड़ा जमीनी पे, वही थरिया का आवाज बोला है, और कुछ नाई भई है बिट्टी का पापा। नाई, कौनो बात तो हइये है, कौनो इनके सब शैतानी किहिन है। अगर शैतानी किहे हो तो बताओ, अब्बा इनके सबका मार के हड्डी तोड़ डारी थई। नाई बिट्टी के पापा, कौनो गलती नाई किहिन लड़के, वो तो फुटबॉल खेलत है बाबू, ई पढ़त रही बिटिया, कौनो गलती नाई, हम ही खाना लेके आए, खाना गिर गई। तू जाओ ड्यूटी बिट्टी के पापा, जाओ, जाओ, अइसन कौनो बात नाई है। हाँ, कौनो बात हो तो बताई तो नाई का? हम चाहित हई, आ तू यह समय में आपन विशेष ख्याल रखो, हाँ, आ इनके सब अगर शैतानी करे तो हमें बताओ तुरंत ही। काहे झूठ बोल दियो, हमार खियाई दिए हो तू। ये तो चाहते रहो है कि हमरे सब मार खाई को घर में से निकाल दे, खाली तू अकेले महारानी बन के तू तहार लड़का जौन हुए रहो। अइसन है, हमार कौनो अइसन नाई इरादा रहा बिट्टी। हम तो खुश होई के सोचन लड़के पढ़त लिखत ही, भूखान होई है, इहे खाना लेके आए रहन है। बिट्टी, हमरे बारे में काहे इतना तू गलत सोचत ही? वैसन कौन हमसे गलती होई जात है यार कि तू हमें महतारी नाई मान पावत हो? जौन तू कहो उहे हम करी। केतना हमार परीक्षा लेबू बिट्टी कि हम्मे अम्मा कहबू? केतना परीक्षा लेबू? बताओ, हमहू तरसित है तोहरे लोग के नाते तो बाऊ तहार बियाह किहे रही नहीं, नहीं तो बियाह का करे करतीन। अइसन है बाऊ हमार, अगर हमरे लोग खातिन बियाह किहे होतिन ना, तो लड़िका नाई पैदा करतू यहाँ आई के, हमरे सबका आपन औलाद मनतू कि हमरे एक ठो बेटवा बिटिया हईन, लेकिन तू लड़िका पैदा करत हू ना, यही नाते हमरे नजर से और गिर गऊ, तो सौतेली सौतेलिए रहबू। अइसन ना कहो, अइसन ना कहो बिट्टी, भगवान के लिए ना कहो, हमार लागत है जान निकल जाई। हमार संतान हमरे बारे में सोचे हैं, कौनो गलती है तो हम नाई करी, जौन हमार लड़के कहातिन उहे बनाई देत है, खियाई थे, और कौनो नाई काम करी त अइसन कि जोने ठेस पहुँचाई हैं। आज तक हमरे साथे इतना उल्टा सीधा हरकत किए, तोहरे पापा से आज तक शिकायत नाई किहन। अइसन कौन गलती है बिट्टी, बताए डारो हम्मे। अइसन है तहार गलतिये गलती है, हाँ, तहार गलतिये गलती है। पहला गलती पापा से हमरे बियाह कैलू, दूसरा गलती यहाँ आई गऊ हमरे अम्मा बन गई, तीसरी गलती लड़िका पैदा कर से, तो तहार लड़की, तहार अब्बा गिनवाई गलती, तो गलती कमी नाई है। यही नाते हमें अकेले छोड़ दियो, हमार मूड नाई सही है, डिस्टर्ब है, जाओ अब। लाओ ऐसे देखी कि जाई के कि टंकी का पानी काहे इतना गंदा आवत है, का गड़बड़ी है। हाँ, जाई छत पर देख ले बढ़िया से। हाँ। ढकेल बिट्टुआ, ढकेल, ढकेल, आज इनका खिस्सा कहानी खत्म हो जाए। हाँ। हमरे डर लागत है दीदी, हमरे डर लागत है कि अब्बे सही में नइकी मम्मी मर जाए तब का होई। ढकेल, ढकेल, अब हम देख लेबे, ढकेल। अरे राम हो राम, के हमें ढकेल दिहिस, अरे राम हो राम। अरे राम हो राम, बिट्टी, बिट्टी, बिट्टू, बिट्टी, तू का किहो? अपने मम्मी एक ढकेल दिहो, अपने मम्मी एक ढकेल दिहो। अरे बिट्टी के पापा दौड़ो, मरी गए, दौड़ो। अरे, अरे बिट्टुआ, भाग रे भाग, देख लिहिस, देख लिहिस नगिनिया, भाग यहाँ से। कहत रहन ना, कहत रहन कि दीदी ना ढकेलेवाओ, देखो देख लिहिस, सब फंसाए दिए हमरे सबका, मार खाब, जेल के रोटी होक पीसब। ए बिट्टू के पापा दौड़ो, दौड़ो, हमार जान परान चली गए, दौड़ो। अरे बिट्टू के मम्मी कैसे गिर गयो, कैसे गिर गयो, वहाँ कैसे गिर गयो छत पे पर से? अरे राम हो राम, रुको डॉक्टर का बुलाई। अरे राम हो राम, हमरे पतोहिया का होई गए, का होई गए हमरे पतोहिया के, सुख नाई देखी गए। अरे सुखवा बुलाओ, डॉक्टर के बुलाओ। हेलो, हाँ डॉक्टर साहब, तुरंत चला आवे, हमरे के हमार मेहरारू छत से गिर गए। हाँ डॉक्टर साहब, बहुत उपकार होई, चला आवे जल्दी। अरे बिट्टी के पापा, लागत है हम बचब नाई, मरी जाबे। हमार लड़िका पेट में पता नहीं कैसे बा, ठीक ठाक बा कि का होई गए। भगवान, हमें कुछ होई जाए, हमरे लड़िका के ना होई। अरे बिट्टू के मम्मी, तू परेशान ना हो, डॉक्टर आवत ही न, अब्बे कुल ठीक हो जाई, ना तुही कुछ होई और ना लड़िका कुछ होई। हाँ, और चुप रहो, परेशान ना हो। जी हटिए, हटिए, कहाँ है पेशेंट? हटिए। देखें डॉक्टर साहब, देखें हमरे मेहरारू छत से गिर गए। देखें हमार लड़िको बाटे पेट में, देखें कैसे काव है। ऐसा है कि छत के इतने ऊंचाई के गिरने से इनका पैर फ्रैक्चर हो गया है, लेकिन बच्चे को कुछ नहीं हुआ, बच्चा एकदम स्वस्थ है। टेंशन नहीं करिए, बस इनका पैर फ्रैक्चर हो गया है। और परेशान मत होइए, सब कुछ ठीक ठाक हो जाएगा। हाँ, और हॉस्पिटल पे आइएगा, प्लास्टर वगैरह कर देंगे और सब कुछ ठीक हो जाएगा। अभी इनको लेटा दीजिए आप, हाँ, लेटा दीजिए और पानी उनी पिलाइए, थोड़ा रिलैक्स करिए, बहुत ज़्यादा घबरा गई हैं। और बच्चा एकदम स्वस्थ है, अच्छा है। कैसे आप छत पे गिरी ही? और जब आप प्रेगनेंसी थी तो छत पे जाना ही नहीं चाहिए था आपको। अरे डॉक्टर साहब, छत पे गए रहन टंकी साफ करे, देखे कि पानी काहे गंदा गिरत है, पैर हमार फिसल गयो, गिर पड़न हम। यही होता है ना औरतों का, थोड़ा सा लापरवाही रिस्क ले आया ना। और कहिए कि भगवान, आपके बच्चे को कुछ नहीं हुआ, बच्चा आपका ठीक ठाक है। अगर बच्चा कुछ हो गया होता तो अपने आप को कभी माफ नहीं कर पाती ना, इसलिए प्रेगनेंसी है तो फूँक फूँक के कदम रखिए। ऐसा है कि सुखे और सब कुछ ठीक ठाक है, और एक आध घंटे में हॉस्पिटल ले आइएगा और प्लास्टर चढ़ा देंगे और सब ठीक ठाक है। अब हम चलते हैं, परेशान मत हो भाई, सब कुछ ठीक ठाक है। ये मोटका, हई लो, दो घूँट पानी पी लो, डॉक्टर कहिन पानी वानी पी के आराम करो, ओकरे बाद तब अब्बे हॉस्पिटल लाओ, तब प्लास्टर चढ़इहैं। ए दादी, दादी हो, अम्मा से कहि देउ, हमें माफ कइ दे। हमहू के दादी, हमहू के, हमरे लोग से बहुत बड़ी गलती होइ गई, हमरे लोग चाची के सिखावे में आई गए रहेन। गलती होइ गई? आय, का होइ गई? का तोरे लोग से अब होइ गई, बताओ? ए पापा, मम्मी छत पे पर से गिरी नाई है, हमरे सब ढकेल दिहन है, यही के नाते गिरी गई है अम्मा। हमरे सबके माफ कइ दियो, बस गलती नाई हुई। और देखे नहीं अम्मा, हमरे सबके नाम नाई लिही, एको बार बचाई लिही, जबकि अम्मा देख लिहे रही। कहो मोटका, तोहरे सबका ई लड़के ढकेल दिहे रही नाई, और यक्को दाईं बतायू नाई? का बताई ये बिट्टू के पापा कि हमरा ये लड़के अपने महतारी के ढकेल दिहिन। हम सोचन लड़के डराई जइहैं, मार खइहैं, यही के नाते नाई बताएन, और कौनो बात नाई है। सुन लिया तोहरे लोग, तोहरे महतारी कितना बड़ा दिल है, लेकिन जान लियो हमार इतना बड़ा दिल नाई है, हम नाई माफ कर पाए तोहरे लोग के। तोहरे लोग लड़िका नादानी नाई किहो, पाप किहो है। मने बताओ, अंदर तोहरे भाई बहिन पलत ही, अगर कुछ होइगा होत तो, या तोहर महतारी कुछ होइगा होत तो का होत? हाँ बताओ, ऐसे गलती करे के चाही? माफ कइ दो पापा, हाथ जोड़ी थे, अब ऐसा नाई होई, हम महतारी जानब, जान गन सगी महतारी से बढ़ि के हमारी अम्मा है, अब ऐसा गलती नाई होई, माफ कइ दियो। ए बिट्टू के पापा, माफ कइ दो लड़िकन के, लड़के हम्मे महतारी मान लिहिन, अम्मा कहि दिन कुल होई गए, कुल होई गए, माफ कइ दियो, अब माफ कइ दो लड़िकन के, ना परेशान करो। तो देखियो भाई बहिन, भैया दीदी लोगन, हमारी अम्मा माफ कइ दी हमें, लेकिन हम अपने आप के जिंदगी में माफ नहीं कर पाए। इतनी बड़ी गलती किहन। सौतेली होई के अम्मा हमार हमरे लोग के अपनाई लिही, और हमरे सब नाई अपनाई पाइन अम्मा के अपने। यही नाते हर सौतेली महतारी खराब नाई होती। तो भाई बहिन, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर किहो, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलायो। तो भाई बहिन, भैया दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगन, कैसन लाग, अच्छा लगा हो तो लाइक कमेंट करके जरूर बताइए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाइए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है और प्लीज भाई बहिन, आप लोग सपोर्ट करें, हमरे चैनल के आगे बढ़ावें और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावें। हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद।